मम्मी जी, मैं जा रही हूँ मार्केट, थोड़ा सा शॉपिंग करना था। ठीक है मम्मी, मैं जाऊँ? जा रही हूँ। काव कहियो पतुरिया के बिटिया, ई काव पहिर के जात हियो? मच्छरदानी, तोहरे ढंग के कपड़ा नाई बा? मने ई पहिर के चौराहा पे जाबू, चौराहा पे कुल छिनरा रहत हैं, तुहाँ देख के कुल टुकुर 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 तकिहैं। तू तो लाज हया कुल धोए धाए के पी गई हियो, तुहाँ तो कुछ फर्क पड़त नाई, लेकिन हमरे बनवरिया के नमवा कटैबू ना कि हाँ, फलाना के पतोहिया होए। मम्मी जी, जब मैं टॉप स्कर्ट पहनती थी, तब तो आप बोलती थी कि मैं नंगी हूँ, आज नंगी हूँ। अब मैं साड़ी पहनना शुरू कर दी तो बोल रही हो मच्छरदानी है। क्या खराबी है इसमें? आप लोग से तो मैं कचा गई हूँ, एकदम से परेशान हो गई हूँ। अरे मम्मी, 5 मिनट में वापस आ रही हूँ ना मैं। क्यों इतना अपना गला फाड़ रही हो तब? कही थई कपड़ा उतार दे, उतार दे, नहीं तब बस सड़िया तो छोड़ के फूंक देबे हिलाए, उतार दे। भतार काटो बिटिया नहीं के कपड़ा पहिरे हिन, पूरा अंग दिखा के पूरा दिए हैं। मने चौराहा पे जइहैं, पूरा मनई थू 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 करिहैं। ए बड़की जिज्जी, का इतना तोहरे घर गोहार हुआ था, चिल्लाहट मचा है? हाय रे मोरी मैया, ई कैसन कपड़ा पहिर लिए हो दुलहिन? पूरा अंग देखात बाटे तोहार। छी, छी, छी। देखा तू हो ललका, हम घर में न रही ना, तो इन सबसे सीख पढ़ के पिंगल हो जाती, पिंगल। देखो कैसन कपड़ा पहिरे हिन, और यह कपड़ा पहिर के जातिन चौराहे पे। और चौराहे पर की मनई इतना छिनरा है कि अब्बे हम जैसे जइहैं जैसे कुल टुकुर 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 एन्हीं के निहरिहैं। जितना मनई रहिहैं रास्ता में सब एन्हीं के तकिहैं। नमवा देखत हियो, कटाए ढारत हिन हमार, कटाए ढारत हिन एकदम से। कटाई ढारत हिन ये। भागो दादा, छिनरा तो होबे करत है चौराहे पर की मनई। ऐसे हमहू एक दिन उल्टा पल्ला साड़ी मार के चली गए रहन चौराहा पे। अ जिज्जी, कुल मनइये, चाहे बूढ़, चाहे जवान, चाहे पुरनिया, चाहे लड़के, कुल टुकुर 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 ताके हमही के। या हमार जिज्जी, जैसे लागे कब्बो मेहरारू देखबे नाई करे हैं। अरे अखिया एकदम से बड़ा कचियार के कुल देखें। या जिज्जी, हमरे इतना शरम लागे, इतना शरम लागे, हम यह सोचे कि काहे हम ई सड़िया पहिर के आए गनी मेरे। ऐसे मने मन, मने मन अपने आप के हम कोसी। वही दिन से हमार जिज्जी हम कान पकड़ लिहन आपन, पकड़ लिहन कान कि चौराहा पे अब ललका उल्टा पल्ला साड़ी पहिर के ना आए जइहैं। ललका काकी, आप ही लोग हैं जो मम्मी को चढ़ाती रहती हैं, हमेशा भड़काती रहती हैं। हे बिलायती छोरी हे, हमें तो कुछ बोले ना, नहीं हमहू से पाए जाबू भर मुँह जानियो। हम नीको हन खराबो हन, समझू कि नाई? सात पुरवा क हमार टोला है, लेकिन हमें केहू कुछ कह नाई पाइस आज तक। तू कैसे कहियो? तोहार हिम्मत कैसे भय हमें कहे के कुछ? हाँ, कैसे हिम्मत भय? हे कुलछनो हे, हे हरियन ताको तो हमरे सखी सहेलन के कुछ बोले भर ना। आपन जबान बटोर के अपने पेट में रख लियो। हाँ, एनी लोग तो हैं हमरे मुँह के बोलार। मम्मी जी, आप बहुत बोलती हैं, बहुत ज्यादा। का रे बेईमनवा क बिटिया, हम बोली थे रे, हम बोली थे? ते हमरे ही घर पे आग दावा फैलाए है, सबके ऊपर मंतर मार के अपने बस में कर लिया सबके। हम बोली थे रे ज्यादा? मम्मी जी, you shut up. हाय रे मोरी मैया। हे जिज्जी, ई तो तुहे कहा थी सटो। हम सटी? अरे ते सट, तोर माई सट, तोर दादा सट, तोर चाचा सटे, तोर चाची सटे, तोर काका सटे, तोर नानी सटे, तोर नाना सटे, तोर बुआ सटे, तोर फूफा सटे, तोर माई सटे, तोर भौजाई सटे, तोर पूरा खानदान सटे। हाय रे बाप, इतनी नक्सली। हाय रे दादा, इतनी नक्सली। ललका काकी, आप ही आग लगाती हो मेरे घर पर आकर। आवे दियो, आवे दियो, आज झिनकुआ के बप्पा का आवे दियो। आज तुहा घर में से ना निकालेन ना, तो हमहू असल फलाने क बिटिया नाई। का हो रे, का हो, का तोरे चिल्लात है? देख लो झिनकुआ के बप्पा, देख लो, ऐसन कपड़ा पहिरे हैं कि पूरा बदन देखात है इनके। अरे न ताको तू, न ताको, अरे न ताको। चौराहा पे जइहैं ऐसन कपड़ा पहिर के, वहाँ के मनई इतना छिनरा है, अब न देखते घरी टुकुर टुकुर तकिहैं। थू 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 थू, सारा इज्जतिया कचरा होई जाई दादा, जही देखी तही थू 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 करी। छिनरा बैठा रहा था तो आज तक काहे नहीं बतायू? कौनो छेड़े रहा का तोका? कैसे जानी तू कि वहाँ छिनरा बैठा रहा था? हमें कौन छेड़ी दहिजरा का पूत, ओका फूक दी जर सुलगी जाए, राख होई जाए। कौने केतना हिम्मत बाटे कि हमें छेड़ी दे जिज्जी के। अरे तो तोहार पुरान जमाना रहा, अब नई नई आए ही बेचारी, यह उमर पे नाई पहिरी ओढ़ी तो का बुढ़ाए जाई तब पहिरी ओढ़ी? पहिरे ओढ़े के शौक रहा था तो पहिरे ओढ़े दे ओका। अरे तो नंगे घूमे, यह जमाना के शौक हो नंगे घूमे तब। जब से पतोह आए ही, तब से देखी त तुहा ना, तू एकदम से मनबढ़ होइ गई, अपने मन के होइ गई हो। तोहरे हमेशा खुल्लस लाग रहा, एक ना एक, एक ना एक। तू बस खाली झगड़ा बढ़ावे चाहत ही और कुछ नाहीं। पहिरे ओढ़े नाहीं दिए हैं, नहीं ते इनके हुकुम चलत रहा, अब नाहीं चलत है ना, यही नाते हमेशा एक ना एक से कुनह निकाले रहत हिन, रोब झारत हिन ओकरे ऊपर। ए तू दहिजरू के पुतऊ, तुहा भगवती माई लूट के लेके चली जाए, तुहा हैजा माई उठा ले जाए। चट्टे पट्टे में तू चल बसो, तू ही रहो, तू ही रहो, झगड़वा लगावत रहो। अब जाने न तू ही कुल कलवा बैठाए हो, अब तो ना रहबे घर में, ना रहबे, 1 मिनट नहीं रह सकती फलानी। देव अब संभारो अपन घर दुआर, लेव हम तो जाइत हम, हम भाग जाइत हैं यहाँ से, रहो तू।